के, वहीं हम्मै छोड़ के चला गए हैं, कहें नहीं इस पैदरे जाओ, हम वहीं से पैदरे उतना गरहू बिया के लइके आयन है हमार भौजी। मैं रंग के डर के मारा नाई आए, कहते हम ससुरारी नाई जाब, अब्बे जाबे और सब हमरे पानी से नहुवइहैं, रंग से नहुवइहैं, अबीर से, और हम्मै कुल से तनी दूर रहा है, तो ठीक है, खत्ती नाई आए। अरे ये हमार बहिनी, गजब होइगा दादा, गजब होइगा। हम तो सुबेरवे मेकअप वेकअप कइके बैठन है, और ई लखमी काजर वाजर लगाए के दादा सुबेरवे से शीशा में मुँह निहारित बाटे। जरई जाए दादा कि नंदोई अइहैं, नंदोई अइहैं, अइबे नाई करे, आग लागे जाए दादा। का भौजी, काउ सोचे लागियो, आय? अरे हमार बच्ची, कुछ नाई सोचत रहनी है, सोचत रहन कि तनी ये गोझियवा खाती देखो नीक बना है कि नाई। का करी? अब काउ बताई? जनता ही हो, मोल खोवा ले आवो तो मन मिलौटी रहते है। ओही मा दादा कुछ मिलवन बाटे, तनी कम नीक लागत, तनी खाए के देखते हो तो। काहे एक दिन पहिले बनाए ढाई गा भौजी, हम आई तो बनाई तो ना इतना।